खियावे के पड़ा। और हम खात रहे, तोहर देवर तो खइबे करिहें। डॉक्टरवा के यहाँ हम लोग गए कहाँ? हम लोग तो बजरिए से चाट चाउमीन खा के लौटि आए। यही मारे तुहें लिया के गए रहे हैं। खइबो किहू, माई भौजाई से एक चुगलियो कइ दिहू। भौजी, एक ठो कहावत सुने हउ? अगर ना सुने हो तो सुनाई देत हई। अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। बहिनी, तुहू एक ठो कहावत सुने हउ, जे जौने पतरी में खात वही पतरी में छेद कइ देत है, तो तुहू वही में के बाटिउ। एक तो अपने साथे लिया गइबो किहे, और जब खाए पी लिहू तो आके सेक दिहू। जब चाट चाउमीन खाए से तोरे मेहरारू के तबियतिया ठीक होइ जात है, तो इनके पीछे बेकारे के ना 20,000 रुपया लगाए। और तू देखे से तो लागत बा तोहर तबियतिया ठीक होइ गवा। जब बाजारे से जाके चाट चाउमीन खाए सकत हिउ, तो चल के घरा कुल कमवो करो। बहुत बीमारी के बहाना बनाए लिहू। का हो ए बूढ़ा, बूढ़ा, तनी सुनबू इहाँ? काव कहत है बड़की? देखो, जात हई खाना बनावे, दुनिया भर के टिटिम्मा ना लगाई दिहू कि बड़की हई बनाए दे, बड़की हऊ बनाए दे, बड़की हऊ बनाए दे। काहे कि कुल करे के बा हमें अकेलवे। एक जनी हईन, 15 दिन से बीमरिया बन के खटिया पड़ी हईन, जल्दी ठीक होए के नमवे नाय लेत हईन। इतना तो दवाई दरबन कराए जात बा, तबो नाय ठीक होत बा। और खियाओ उन्हें समोसा, जिलेबी, अर्गर, बर्गर, चाट, चाउमीन, वही कुल का ही नतीजा है। अरे ओका कौनो हम लाए के खियावत रहे हैं, बेटउआ लाए के खियावत रहा। तोहार बेटवा खियावत रहे हैं तो मना नाय कर सकी रहू कि अपने मेहररुआ के इतना बहरे चटर पटर चीज ना खियावे। तुमसे जब हम कही तो काव कहत रहू, उ अपने मेहररुआ खियावत बा, तू काहे देख के ओका जरत हऊ? पड़ी तो हईन खटिया पे 15 दिन से टांग पसार के, और यहाँ कुल कमवा करे के पड़त बा हमें अकेलवे। का बनवे जात हऊ भौजी खनवा में? देखो बहिनी, जौन हमरे समझ में आई उहे बनाए देब। दुनिया भरे टिटिम्मा ना बढ़ाई दियो। जौन बनाए देब चुपचाप खाए लियो बहिनी। देखते हो कुल कमवा हमें अकेलवे करे पड़त बा। इहे बतिया तोहरे माइयो से कहे है, और इहे बतिया तुमसे कहत है। जौन बनाए देब चुपचाप खाए ले जाऊ। अब घास भूसा बनाए के धर देबू, कहबू उहे खाए लो, तो हमरे तू सरकी नहीं। अम्मा, ई चौरा तुहे घास भूसा देखात बा? काहे हमसे कहत है दुलहिन? जे तुमसे कहे बा ओका कहो, हम तो तुमसे ना न कहे है। जौन बनाए देब सबके चुप मार के खा ले जाऊ, कौनो घास भूसा नाय बनावे जात हई। और जाके देखी आओ तनी अपने छोटकी भौजी के, उनके तबियतिया कैसन बा। दिमाग खराब कइके धइ दिए हैं सब केहू हमार। अबहिन घर के खाना केहू के ना अच्छा लगता है, सबके बहरे खाना मुँहे लाग बा। वही कुल के नतीजा है, पड़ी हैं खटिया पे टंगरी पसार के। समोसवा खियाई दा ए सैया, हमके चाउमीन मंगाई दा ए सैया। समोसवा खियाई दा ए सैया, हमके चाउमीन मंगाई दा ए सैया, कि हमके जौनपुर बजरिया तनी घुमाई दा ए सैया, कि हमके जौनपुर बजरिया तनी घुमाई दा ए सैया। का बताई बहिनी, 15 दिन से तबियतिया हमार इतनी खराब बा, इतनी खराब बा कि खटिवा पे लेटे लेटे हमार जीव उबियाए गए। डॉक्टरवा जौन है दहिजरा के नतिया, पता नहीं कौन ऐसन दवैया देत है, तनको आरामे नाय बा। और ऊपर से कुल खाए पिए के मना कर दिए बा, चाट, चाउमीन, पिज्जा, अर्गर, बर्गर सब कुछ मना कर दिए बा। बताओ, इहे कुल तो खाए पी के हम रहत रहे हैं, खाना वाना कहाँ खात रहे घरा के? लेकिन डॉक्टरवा दहिजरा के नतिया ओका भगौती धरे, कुल बंद कर दीस हमार। का करी, हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा। एक तो बीमारी के चलते वैसे कमजोर होइ गई, और ऊपर से चाट चाउमीन कुछ ना खाए के मिलत बा, औरो कमजोर होइ गई। देखो बहिनी, बहुत होइ गए, अब ई कुल बिना खाए पिए हम रह ना पाइब। अपने आदमी के बोला के कहत हई कि बजरिया हमें लेके चले, वहीं चाट, चाउमीन, अर्गर, बर्गर कुल खियाए दे। घरा के काम काज करे लायक तो अबहिन हमार तबियतिया ना ठीक भय बा, लेकिन बजरिया चले लायक तबियतिया ठीक होइ गवा। अरे मोरे चटवा रे, अरे मोरे समोसवा रे, ऐसन लागत बा जैसे उ कुल खाए हमें जमाना बीत गए। का हो ए, सुनत हयो? ए ननदो के भैया। का हो मलकिन, पहिले से तनको तुहें आराम बा? हाँ, पहिले से तनी मनी आराम बा। उ तो देखही से लागत बा, तब ना उठ के बैठी हऊ। कहत हई, तुमसे तनी एक ठो बात कहवैया है, कही? अब काव कहवैया है? दवाई दरबन तो कुल लाके धइ दिए है, अब काव कहे के बाकी बा? अरे आपन मना छोट ना करो, और तुहें दवाई दरबन लावे के ना कहत हई, तब काव कहत हऊ? कहत हई तनी हमें बजरिया लिया के चलते हो ना। का करे के? बतावत हई, बतावत हई। बजरिया यह मारे लिया के चले कहत हई, तनी हमार चाट चाउमीन खाए के बहुत मन करत रहा। हाँ? कहीं तोहार दिमाग तो ना खराब भय बा? जब से बीमार पड़ी हऊ, बीसन हजार रुपया तोरे बीमारी पीछे लग गए, और अबहीं चाट चाउमीन खाए के बकिए बा। बतिये बात पे ताना मार दियो ना। 20,000 रुपया खर्चा के के का कियो? 20 रुपया भरे के हमें आराम मिला? चला हईन बतियाए, बतिये बात पे ताना मार दिन, बड़का 20,000 वाला बना हईन। इतना तोहरे लिए करबो किए, तौने पे तोहरे मुँह से बड़ी बड़ी बात निकलत बा। चुप मार के खटिया पे लेट जाऊ, नाही जौन तोहरे हाथ भरे जिभिया भय बा ना, एक्के मुका मारी भितराई जाई। अरे मोरी माई रे, कैसे तू बदल गए हो? पहिले तू हम्मे देख के कितना मयात रहे हो, जौन तुहे लावे कहत रहे, एक्के आखर में लाके दे देत रहे हो। बजरिया लई चलत रहे हो, हम्मे चाट चाउमीन खियावे, और जौने दिन हम ना जाए पाई, सबसे चोरवा लुकवा के हमरे लिए घर ही लेके आवत रहे हो। और आज तू इतना बदल गए हो, इतना बदल गए हो कि 10-20 रुपया समोसा के लेके कहत हो, हम्मे मारबो एक मुक्का, हमार जिभिये भितराई जाई। तो का करी, जितना आज तक कमाए तोहरे चाटे पोछे में लगाई दिए। आज हमार हालत ऐसन होइ गवा कि कंगलियों से बदतर होइ गई। ई तो भाग मनाओ हमरे माई के और भौजाई के। भैया परदेसवा से जौन पैसवा कमाए कमाए पठवत हिन ना, कुल तोहरे पीछे लगाई देथिन। नाही तो खटियो पे बैठी ना मिलतिउ, दतवा चियार के कहिए ना ऊपर चली गई होतिउ। मनावत है का कि कब हम दतवा चियार के जाई? तू तनी हमें बताए देव, बजरिया ले चल के हमें चाट चाउमीन खियावत है कि नाही, कि नैहरवा चली जाई? चले भरे खोई गई। नैहरे नाही तुहे पहुँचाए देब अमेरिका, नाही चुपचाप यहीं लेट जायू। जितने तुमसे सिधाई से बतिया करत हई, उतने तू टेढ़े बोलत है। अबहिन हमार गुस्सा तू देखे ना है। ज्यादा हमें गुस्सा दिएबो ना, तो ऐसन मार मारी कि यहीं चिटिक जाइबो। देखो मलकिन, आपस में मारो गरियाओ ना, चलो तुम्हें लेके चलत हई, तो जौन कहा करी वैसे मान जावा करो। लेकिन माई और भौजाई अगर पूछिए तो उनसे का कहिब? तू अपने माई और भौजाई के तनको चिंता ना किहो। तोहार भौजाई जैसन मोट के है वैसन उनके बुद्धियो मोट बा। आ तोहार माई बूढ़ पुरनिया है, जैसे समझाए देबो वैसे उ समझ जइहें। समझावे कहा थे उ तो हम समझत है, लेकिन का कह के समझाइब? अरे कह दियो कि डॉक्टरवा आज बुलाए रहा, वहीं जात है एका चेकअप करावे। तब तो ठीक बा, आओ चलो। भैया तोहरे लोग के बतिया तो कुल हम सुन लिए। हाँ? चल के माई और भौजी से कुल बतिया बतावत है। बहिनी कहाँ से ते लुका लुका के हमरे लोग के कुल बतिया सुनत रहत है। देखो भैया, हमहू के लिया के चलो तब तो अपन मुँह बंद रखिब, और ना लिया चलबो तो जाके माई और भौजी के समनवा कुल बतिया बुल्ले से उगिल देब। तब का कहत है? बहिनिया तो हमरे लोग के कुल बतिया सुन ले गए। जब कुल बतिया सुनी लिए हैं तो का करबो, चलो एनहू के लेके। अरे, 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 ए छोटकू, ए छोटकी, ए बहिनी, ये कतार में सब केहू कहाँ जात हइन? का कहत है भौजी? कहत है तोहार मेहररुआ बीमार बाय, खटिया पे पड़ी बाय, तो कहाँ लेके चल दियो ओका? भौजी जात है अपने मेहररुआ के लिया के दवाई लावे। दवाई लावे जात है? अबहिन कलिए ना दवैया लेके आए हो। दवैया तो अबहिन वैसे के वैसे कुल पड़ी बा, तब कैसन दवैया लावे जात है? कहीं दवाई के बहाना फिर से ओका कुछ चटर पटर तो ना खियावे जात है? अरे नाही जीजी, अबहिन हम बीमार हई, कैसे बहरे कुछ चटर पटर खा सकित है? वैसहू डॉक्टरवा दहिजरा के नतिया बहरे कुल खाना पीना हमार बंद कर दिए बा। इतना जान ले जीजी, जब से हम बीमार पड़ी हई, बहरे कौनो चटर पटर चीज तक कहू हमार ना मन कहता है, और खाए के बतिया तो दूरे रहे। जानत है भौजी, कलिया डॉक्टरवा किहाँ दवैया आने गए रहे हैं, कुल दवैया डॉक्टरवा नाई दिए रहा है। आज बुलाए बा बाकी के दवैया देवे के लिए, वह जात है लावे। अरे दवैये न लावे के बा, तो का करे छोटकी के लेके जात हो? काहे ना अकेले में चला जाते हो? एक तो बेचारी वैसे ही बीमार बा, चल फिर नाई पौते, और ऊपर से ओका घसीटत घसीटत ले जात हो दवाई लावे। जीजी कैसो चली जाए डुगरत डुगरत, और जब दवैया आने जाते है, तही लागे डॉक्टरवा से तनी आपन चेकअपो करवाई लेई। देखी डॉक्टरवा का कहत है, कब ठीक होई, कब ठीक नाई होई। नाही त बतिया ठीके कहत है छोटकी, एक रहिया दुई काम होइ जाई। यही लागे दवाइये ले लिए, डॉक्टरो के देखाई लिए। लेकिन छोटकू तू तो अपने मेहरारू के ले जात हो डॉक्टर किहाँ देखावे, तो बहिनिया का करे लेके जात है? ले अब तही बताओ अपने बड़की भौजी के कि तय कहाँ जात है? उ बतिया ऐसन है ना बड़की भौजी कि छोटकी भौजी के मुड़वा बहुत जोर जोर घूमत बा। अब कहीं चकरिया गिर जइहें तो भैया त अकेलवे नाई ना संभाल पइहें, यही मारे उनके संगा हम जात हई। कौनो खाए पिए के मारे नाई जात हई। हाँ? चल चल, चले में बहुत देरी होत बा, डॉक्टरवा के यहाँ लाइनिया ढेर लग जाई। लागत बा दाल में जरूर कुछ ना कुछ काला बा। आवे दो तनी डॉक्टरवा के यहाँ से दवाइया लेके, तब वही लागे हम देखित है। एक ठो दवाई लावे के लिए तीन तीन मनई डॉक्टर के यहाँ जात हईन। दवाइया लावे दो, दवाइया तो हम देखबे करी कि कौन कौन दवाइया लेके आए हैं। कहाँ रह गए सब केहू? अबहिन तक आइन ना केहू जनी। दवाइया लावे में तो इतनी देरी ना लागत, दवाइये लावे गए हैं ना। यहाँ खड़ी होइके काव करत है बड़की? अम्मा, देखत है, अबहिन तक कइ जनी दवैया लेके आइन काहे नाय? बताओ, 2 घंटा होइ गए, इतनी देर दवैया लावे में लागत है। अरे डॉक्टरवा के यहाँ भीड़ होई, जब ओकर नंबरवा आई तब न डॉक्टर ओका देखिहैं। का करी अम्मा, एक बार डॉक्टरवा के यहाँ जाके देखी का? नाही, तै का करे जइबे, अब्बे कुली अउते होइहैं। उहे देख मोर बिटिया आए गए, बेकारे के तै जात रहे डॉक्टर के यहाँ। बहिनी, तू आए गयू, कहाँ रह गइन तोहार छोटकी भौजी और भैया? भौजी वो लोग पिछुआ पिछुआ आवत हैं, हम दौड़त दौड़त अगवे चली आए। बहिनी, तू तो अपने छोटकी भौजी के संभारे खातिर गए रहू ना, तो अगवे अगवे कैसे दौड़ के चली आयू? अबे चकरिया कहीं गिर जाए तब कैसे तोहार भैया संभरिहैं? नाही, उ चकरिया के गिरे वाली है। आए गए, आए गए, हमहू लोग आए गए। दवैया लेके आए गए बेटवा, लाओ देखाओ डॉक्टर कौन कौन दवैया दिए हैं। माई, डॉक्टर दवैया नाय दिए हैं, सुई लगाए हैं। सुई लगाए हैं? कै ठो सुई लगाई? भौजी, डॉक्टर पाँच ठो सुई लगाए हैं, और वो बड़का बड़का। अच्छा, तो पाँच सुई लगाए हैं, पाँच सुई लगावे में 2 घंटा लग गए। जिज्जी, बतिया ऐसन है ना कि खाली सुइये नाय लगाइन है, धई के मशीनिया में घुसाए दिए रहिन। बढ़िया से मशीनिया से चेकअप वेकअप कइके जब बहरवा निकले तब जाके पाँच ठो सुई लगाइन है। और सुइया लगौते भरे में भौजी, डॉक्टर कहिन जाके जल्दी से पाँच प्लेट चाउमीन खियाए दो। पाँच प्लेट चाउमीन भौजी खाइन, पाँच प्लेट चाउमीन भैया खाइन और पाँच प्लेट चाउमीन हम खाए। खाए पी के तब वही लागे आराम से डेकरत डेकरत आवत है। देखी अम्मा, हम तो अगवे कहत रहे कि दवाई के बहाना कइके गहिन चाट चाउमीन खाए। ये देख लेव, तोहार बिटिया आए के कुल पोल पट्टी खोल दीन। अच्छा भय बहिनी गए रहीन है, नाहीं तो हम लोग जनबो ना करित। कौन डॉक्टर है कि सुई लगाए के बाद कहत है जाके चाट चाउमीन खाओ? ननदिया के देखो, खइबो कीन, आए के जिज्जी से चुगलियो कइ दीन। का रे बनवरिया, कैसे कैसे तोर बड़का भैया कमाए के पैसा पठवत हू तो हमही लोग जानित है। और तै अपने मेहरिया के लेके जाके बजरिया में चाट चाउमीन खियावत है। बीमार हईन, लेकिन तबो चाट चाउमीन खाए खातिर लल्लान रहत हिन। ये बहरे के तो चटर पटर खाए खाए के बीमार पड़िन है। अब बीमारी अवस्था में गएन फिर चाट चाउमीन खाए। हाथ भरे खाली जिभिये तो बाय। का हो छोटकू, यही मारे तोहार भैया पैसा पठवत हिन का? अपना तो कौनो काम काज करबो नहीं, आ तोहार भैया कमाए कमाए जब पैसा पठवत हैं, तो मेहरारू के ले जाके चाट चाउमीन खियावत है। जिज्जी, हम नाय खवैया रहे हैं, डॉक्टर तो हमें खाए के लिए मना किए रहे, लेकिन फिर आज डॉक्टर कहिन कि पाँच सुई लागत बा तोहरे, जाके चाट चाउमीन खाए ले, तब हम खाए हैं। बहिनी, हमरे लोग के सथवा गइन तो उन्हों खियावे के पड़ा, और हम खात रहे, तोहार देवर तो खइबे करिहैं। डॉक्टरवा के यहाँ हम लोग गए कहाँ? हम लोग तो बजरिए से चाट चाउमीन खाए के लौटी आए। यही मारे तुहें लिया के गए रहे हैं। खइबो किहू, माई भौजाई से आके चुगलियो कइ दिहू। भौजी, एक ठो कहावत सुने है, अगर ना सुने हो तो सुनाई देत हई, अपना काम बनता तो भाड़ में जाए जनता। बहिनी, तुहू एक ठो कहावत सुने है, जे जौने पतरी में खात वही पतरी में छेद कइ देत है, तो तुहू वही में के बाटियो। एक तो अपने साथे लिया गइबो किहे, और जब खाए पी लिहू तो आके सेक दिहू। जब चाट चाउमीन खाए से तोरे मेहरारू तबियतिया ठीक हो जात है, तो इनके पीछे बेकारे के ना 20,000 रुपया लगाए। और तू देखे से तो लागत बा तोहर तबियतिया ठीक होइ गवा। जब बाजारे से जाके चाट चाउमीन खाए सकत हियो, तो चल के घरा कुल कमवो करो। बहुत बीमारी के बहाना बनाए लिहू।